गर्दा माटी साला पड़ जात, हवा चलत भर जात पूरा साला। रोज एका साफ से लगावा, ना साफ करा तो जान ले गहकी जान ले आए के बाद भड़क जात हन गहकियों। ओए प्रेमचंद, दुकान खोले हो कि नाहीं? का सेठ? का हो? का हाल है? ठीक है। ये टेढ़े मेढ़े थे, तबे सही बा? हाँ, एक नंबर। कट लेबे? कुरकुरवा है। ये पूछा। कट लेबे? दो, दो ठो। ए, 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 पैसवा। पैसवा। ए, लिख ले यार। नहीं, नहीं, खाती ई सब नहीं है। पैसे दे। अरे, लिख ले यार। ई सब लिखे वाला काम नहीं है। सीधे नहीं है, पैसे दे, सामान रख दे, ओकर बाद जा। यार, बेइज्जती काहे करता है यार? जब तो ई उधार वाला काम नहीं है। अरे यार, उधार ना है यार। नहीं, लिखे वाला काम नहीं है हमारे। बंद, सब बंद कर दे, सब। चला, ले जा यार। नगद तो नहीं, तू दे दे हमका, ये उधार नहीं हमका दे सामान। यार, 10 रुपये में तो यार तू सामान हमका दे, तू जा। देखा प्रेमचंद, ठीक होए ना, बता हम उधार सामान बिल्कुल ना दे, चाहे ले, चाहे ले। हम उधार सामान कब दे, तो दे सामान हमार, तू जा। सुन बे, जा, जवन तू उखाड़े खोते मार उखाड़ ले जा, तू जा, जा। याद है ना? हाँ, जा, जो उखाड़े को उखाड़ ले जा, जा, उखाड़ के जा। यहाँ से ना सुबेरे सुबेरे उधारी बाड़ी सब लिख ले खाता जना यहाँ, उ दे दे, हमका लिख ले खाता जना दे जाता है। का जनी के मुर्गा हैं सारे? आवा सारे, तब से इनका सबको बताई हम। मेहरारू, अरे, उ दिमाग खराब करे है, साग सब्जी ना आया है, साला एक गाड़ी ना आया आवत बाटे। आधा घंटा बैठे ही परेशान होई बाटी। एको मिला आई जाते तो कुछ काम होई जात, तेल भाजी काम चलत। साहब नमस्ते। साहब। नमस्ते, तो नहीं कहे बे? अरे साहब, हमार नाम ललऊ है, एकर नाम कलऊ है। तो का भा? अरे, एक ही प्रेमचंद दुकान खोले या साहेब। तब का भा? दुकान तो सब खोले। एक्सपायरी सामान बेचता है। एक्सपायरी डेट सामान बेचता का बात है? साहेब? जे खाए उ मर जाए। मर जाए तुरंत। सामान ना जहरा। जहरा हो साहेब, जान तू से गवाही देबे? चल तई दिखाओ गवाही का बा। साहेब, हम चाहत ललऊ, हाँ। तोहार नाम ललऊ है? ललऊ। गवाही देबे प्रेमचंद अरे साहेब, तुरंत लिया के चलते ही आपके। ठीक है, अगर हो जाए ना तो साहेब, ठीक है, उनका अंदर कइ देबे। साहेब, हाथ जोड़ के बचाए ले साहेब। ओसी एक काम करा। हाँ। पैसा बहुत लूटा था। नहीं। आधा आपका, आधा हमार। 1 लाख रुपये मांग्या। दे देंगे ना कुछ अरे, पैसा। बहुत बड़ा सेठ है। हाँ? बहुत बड़ा कहाँ सेठ। काटे? या, ये मेढ़ौली काटे। बगलिया। मेढ़ौली के? हाँ, और का? प्रेमचंद नाम है दुकानदार, सेठ आटे, बहुत पैसा वाला आटे वो। नहीं। हाँ साहेब, अरे आधा यार, आपका, आधा हमार। दे देंगे ना 20-30 हजार। अरे, तुरंत दे दे। 50 लाख मंगबे, हाँ। तो कम से कम 50,000 फिक्स है। पउबे करबे। दे दे। आराम से। देखा, हमारा हिस्सा लग जाए चाहिए, 25, 25 हो आधा गया। चाहिए हमका। हाँ, 25 आधा आपके साहेब, आधा हमार। बस। हाँ? आधा आपके, आधा हमार। चला फिर। चली? ठीक है, चला। साहेब, देख रहा। पैसे के बहुत जरूरत है, हमरे लगे 1 रुपया ना आया है। तो बस साहेब, आप चेकिंग लगाए ही आधा घंटा हो गया, एको गाड़ी नहीं चला, आया। काम हो गया का साहेब। साहेब, 100-50 रुपये के चक्कर पड़ा, चला, चला। लाखों कमवाए। मिनट के अंदर चला, लाखों। चला, चला, आवा। साहेब, ये यही है। यही है साहेब। ए, इधर आओ, बाहर आओ। अरे साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते लेके क्या करें? इधर आओ, क्या हुआ साहब, बताइए पहले। तुम कुरकुरे टेढ़ा मेढ़ा जो है नकली बेचता है क्या? कहाँ नकली है साहब? कौन बोला नकली है? चेक कराओ, एक ले आओ, चेक कराओ। इन्हन कहन का? अरे दिखाओ, आप दिखाइए, चाहे जो बोला हो आप दिखाइए। साहेब, सब ओरिजिनल सामान है, नकली एको सामान नहीं है। एक्सपायरी डेट निकलेगा, समझ लेना। देखा साहेब, 2009 का है, का है? एक ही 2009 का है। का है? 2009 का सामान बेचते हो? हाँ साहब। आप इधर आइए, बाहर आइए। 2009 में हमसे पैदा ना भए। बतावा। निकल पहले। मर गया बेटा, खात तो बाहर आवा तू। गाँव वाले के मारे सोच ले हाथ। आप दुकानदार हो, हाँ, आप सामान बेचते हो, आपको ये नहीं पता है कि एक्सपायरी डेट हो चुका है? साहेब, लिया देखा, गत्तम पैक होके आई है पूरा। हाँ। पैक होके आई, लिया तुरंते हम लगाए। ये सारे सुनो, सुनो, हमारी बात सुनो। पहुँच गए पहले। पहुँच गए तो उनको नकली देवे? अरे साहब, ना देख पाए, नकली रहा, चेक ना के पाए साहब, इनने यहाँ जुगाड़ पहले मांगे, तुरंते नहीं पकड़ाए थे हम। एक काम करो, नो, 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 तुम्हारे ऊपर केस हो जाएगा। अरे नहीं साहब, ऐसे चिंता नहीं साहब। नहीं होगा। नहीं, नहीं साहब। नहीं, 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 बंद करो साहब। जेल हो जाए एकर, जेल। सुनो। देखा, सुबेरे आज तू सब दिमाग बहुत मार खराब करे हो सुबेरे से। आप एक सामने गुंडाई करता है। ऊपर से गलती किए हो, एक्सपायरी डेट माल बेच रहे हो, ऊपर से उसके ऊपर चिल्ला रहे हो। माँ, तबीयत खराब होगी साहब। 50,000 में काम नहीं चलेगा। हाँ, 50,000 में काम नहीं चलेगा। नहीं है हमारे पास, नहीं साहब। 1.5 लाख रुपए लगेगा। नहीं, नहीं साहब, उतना ना दे पाओ, हमारे पास जो ना केस हो जाएगा तुम्हारे ऊपर। साहब, देख ले, भले केस कल को बाद में हमें मत कहना। ओकरे आगे हम ना दे पाओ साहब। आप जेल जा सकते हो। ये सारे इनके चक्कर में फंसे हैं, इनके सारे चक्कर में दुनिया मिले साहब। केस ना, कोई केस ना पाए। लेके आओ अंदर। पूरा है? हाँ, पूरा है। कम तो नहीं? नहीं, नहीं, कम नहीं है साहब। अगर कम होगा तो समझ लेना। अरे, कम नहीं है साहब, जब बता रहे पूरा है साहब, गिन लेना आप बाद में अपना। पूरा है ना? हाँ, नुकसान कर रहे हैं हम अपने, करे दुकान है। लेकिन सुनो, दोबारा कभी गलती मत करना। दोबारा छोड़ दे। अरे साहब, अब का बताई, अब हम जान नाहीं पाए साहब, हमहू माल मंगवाई लिहे हैं। अगली बार कहीं भी कंपनी से माल उठाते हो तो उसको जानकारी करके उठाना, एक्सपायरी डेट है कि नहीं है। हाँ, ठीक है सर। ठीक है, अपना ध्यान से काम करना। अब एक बार चेक कर लेना। ना, ठीक है, ठीक है सर, हम चेक कर लेते हैं। ठीक है, ठीक है। साहब, एकर बेटौनो बहुत हरामी है। इधर आओ, इधर आओ। क्या नाम है तुम्हारा? हाँ? नाम क्या है? श्याम। श्याम? हाँ। अपने बाप के साथ में मिल के तुम जो है घटिया सामान बेचते हो? नहीं सर जी। एक्सपायरी डेट माल बेचते हो? नहीं सर जी। 50,000 लग जाए। नहीं सर जी, कुछ नहीं। इसको अपने लड़के को संभाल के रखना। साहब, ठीक है, मुला ये सारे ना, जेकरे दुकान में जात हैं ना, यह दशा करत हैं, यह दशा। कबे? अब हमहू साहब देख जावे, पता ना कुरकुरवा उठाए के हमरे दुकान में एक्सपायर वाला ना रख दे साहब, यह हम ध्यान ना दे पाए साहब। चल, ठीक है, चल, ठीक है। देखा, खाई ली प्रेमचंद भाई, चल। देखा, देख ले साहब, देख ले। देख ले, देख ले। सामान खाता। देख ले। रख दे। ए, ठीक है, चोराए में अभी, देख ले, चोरी कर ले। नहीं साहब। रख दुकान पे। गलती ना, बहुत मार मारा। साहब, चला, चला। चले, चल। हाँ, साहब, अगर बात अगली बार से ध्यान रखना, अगर एक्सपायरी माल बेचा ना तो समझ लेना। अरे साहब, सारन के ना हम दे दे होई, 10 रुपये के सामान दे दे होई कि हमार 50,000 महीना जाते साहब, हम खुदे का बताइए, सारन अगली बार उधारो 10 लाख दे दे जा सकता है आपका। हमार भाई 50,000 ज्यादा ना जा साहब, आप जैसे ले जाता है भाई। अरे तो ले जा रहे हैं, आपका 1.5 लाख बचा तो रहे हैं। अरे साहब, तो 10 रुपये के सामान हम उधार दे दे हो, काहे भी ना 50,000। अगली बार से ध्यान रखना। ठीक है साहब, हाँ, ठीक है, सामान जा। जो भी बेच रहे हो अच्छा दो, पब्लिक को अच्छा खिलाओ। हाँ, गलत नहीं होना चाहिए। ठीक है साहब, अब बढ़िया सामान मिले सब। ठीक है, इस बार छोड़ देना, अगली बार नहीं छोड़ेंगे। आवा साहब। काम होइ गया साहब? हाँ, 50,000 दिया। तो आधा हमार सब देबे की? आधा नहीं, थोड़ा ले लो यार। अरे जवन भी होई दे। जवन होई दे, खर्चा पानी, मऊ सब चली। रुपया बा नाय। हम कह रहे हैं, अगर कोई भी एरिया में ऐसे काम कर रहा हो, हाँ, तो हमें आके बताना। तुरंत साहब, साहब, तुरंत। आधा तुम्हारा होगा, आधा हमारा होगा। साहब, आज से हमसे जान ला मुखबिर होइ गया ही आपके। हाँ साहब, ठीक है। दे, दे। लो। ए, कुछ रख ले। दे दे। बहुत है, ए, दोनों लोग बांट लेना यार। अरे, 50,000 ले साहब, हमको तो पाँच अगला बार बड़ा काम कराओ, तुम्हें बड़ा इनाम देंगे। 4-5 लाख वाला गेम कह दी। हाँ, 4-5 लाख वाला करोड़ों में खेलब साहब, जा। अब 50,000 में क्या होगा? नहीं साहब, अभी करोड़ों में। साहब, चड्ढो बेच ऐसे है, बहुत बड़ा बेईमान है चड्ढो साहब। किसी दिन उसके यहाँ ले चलो। अरे, उ साया क डोरी चुरा लेता। का बात करते? और का? औरतों की चोरी करते? हाँ। साहेब। एक काम करो, तुम निकलो, हम जा रहे हैं, गश्त पे निकलना है। हाँ। ठीक है, तुम लोग निकल चला साहेब, अब की हम सब काम करे रहा, बड़ा काम हेरब आपसे ना। चलते हैं। हाँ, तुम्हारा फोन नंबर है ना आपके पास? हाँ साहेब, 112 है। हाँ, फोन कर लेना। चला साहेब, हाँ। ठीक है, ठीक है, अपना ध्यान रखना। कभी कलौआ? देखा, प्रेमचंद गांड फट के समुंदर होइ गए। अरे यार, फंस गया, देहे 50,000। अबे तीन फंसा, क्यों फंसाओ? जो नेकवा चलत बा इनका। मेहररुआ वाली ना, हाँ। एक नंबर। ई सार फंस जाए ना, तबे हमार तोर जुगाड़ होए। अरे होए साहेब, अपन सेटल होइ गया। बस काम होइ गया हमार तो ना। आओ, चल, दारू ठेका पिया जाए। चली, ठेका। चल, चखना उखना लाई ले।